बताओ, इतना टाइम होई गए, अउ आई नाई, कहीं नहीं चकुरटे पाओ मिलबे। अउ सुखे अबहीं आई नाई, कान कहाँ रह गईन। अब पूरा हम सामान भर के, बैग भर के ले आए बाटी, अउ उनके पता नाई है। कल्हिये फोन कइके वन्हे हम बताए रहन कि बिहाने निकल लिया जाई सुबेरे सुबेरे, अउ अबहीं तक उनका पता नाई है कान काव करे लागिन। हाँ नाई तो यह मेर भगी हैं। दादा केहू दियखै ना, नाई तो पूरा हल्ला होइ जाए कि सुखे के संगरी भागत रही ललका। हाँ नाई तो, काहे से कि कलुआ हरदम पीछे पीछे लाग रहत है। हमरे तो समझ में नाई आवत है, उ हमार सीआईडी बना है कि बड़की जिज्जी के सीआईडी बना बाय। हाँ, अब कान कहाँ सुखो रह गई, नाई नाई अबहीं। इतना देर से इंतजार करावत है, एक तो बैगो गढ़ू बाय, कुल कपड़ा लत्ता भर लिहे बाटी, जितना गहना गुरिया रहा कुल भर लिहे बाटी, लेकिन अबहीं कान कहाँ रह गई, नाई नाई। आवे तब हम बताई थी। अरे चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल, चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल, गोरिया बंगाल के दगा दे गई, गोरिया बंगाल के दगा दे गई। चेहरा के कुल पानी उड़ा ले गई, चेहरा के कुल पानी उड़ा ले गई, गोरिया बंगाल के दगा दे गई, गोरिया बंगाल के दगा दे गई। अरे बाप रे बाप, ई का हम देखित हई? ललका काकी तो भागे पलानी में एकदम तैयार बाटी, लेकिन सुखे हइये नाई बाटे। कल्हिया हम सुने रहन कि इनके दोनों जने भागे प्लानिंग करे बाटे, बैग वैग लेके जात ही। चली भैया बड़की अम्मा के जल्दी बताई, नाई तो ये कहूँ भाग जइहैं ना, तब बहुत लोप हो जाई, गाँव में बहुत थू थू होई, जान लियो। चली बड़की अम्मा के दौड़ के पहले बताई। अब तू आवत बाट्यो, हाँ? कब से यही इंतजार करित बाटी, हम कही केहू देख ना लिए, केहू देख ना लिए, और यही हम खड़ी बाटी, और केहू देख लेई ना, तो जाए के हल्ला कई के कह देई, और पकड़ाई जावा जाई हमरे दोनों जने, जानो। अरे यार हमार जान, ललका काव बताई हम, कैसे कैसे हम मुसीबत से निकर के आयन है, जैसे निकरेन है बिलरियन की नाइन रास्ता कलुआ काट दिहिस है। ओकरे बाद थोड़े दूर पे और आयन है, तब पूछत है कि कहाँ जात हो सुखे काका, तो हम कहेन जाइत है बजारे। तो कहे हमहू चलबे, हमको भक सारे तई ना जाबे, हम आइत बाटी। जानी वहां से जैसे छुट्टी मिला तैसे बनवारी मिल गई। कहा था चल तोका समोसा चाय खियाई, हम कहेन नाई चाय समोसा नाई खाए खाए, मैं बजारे जाए के बहुत जरूरी काम बाय और बैंके में कुछ काम बाय, एक नाते जाइत है। तो कहिन अच्छा जा। अरे तुमसे बताइत बाटी आज कम से कम चार पांच जने मिला हुइहैं। पेलई काका मिल गइन, चिदुअरन मिल गइन, और ओकरा में गोगे मिल गइन। अरे सभे पूछ पूछ के हम कहेन साला लागत है हमरे पीछे सब परिगा है का। कल्हिया कहो ललका फोनवा जब तोहरे लगा करे रहन तो केहू तोहरे बगलिया बैठा बैठा तो नाई रहा। नाई को बात सुन लिहे हुए, जान गए हुए, तो एकरे नाते पीछे परा हुए, काहे से केहू के तो पता रहा नाई हमरे भागे वाला बाटी। लेकिन ई सभे आज हमरे राहिम रोड़ा बन बन खड़ा भय, हमरे समझ में नाई आवे। हम तो कही आज जाई नाई पाई, लेकिन कैसो कैसो हम मुसीबत से छुटकारा लइके भागेन है वहां से। यह खेतहरिया में कि किनारे में किनारे यही मेड़िए मेड़ी आयन है दौड़त दौड़त। हम कहन कि जाई, हम ललका इंतजार करत होइहैं। लेकिन फोनवा जब करे रहो तब हमरे लगा तो केहू नाई रहा, तू अपने लगा देखे रहो केहू बाय कि नाई बाय। हमें तो शक लागत है केहू तोहार बात सुनिस है तब तोरे पीछे सब परा रह गए। लेकिन हुए चाहे जवन ललका, लेकिन तू आज एकदम झकास लागत हू। बैगवा में कुल सामान वामान धइ लिहे हू कि नाई धइ लिहे बाटियो? अरे नाई जनत्यो, बूढ़ा बूढ़ी सूती रही और कुल जितना गहना गुरिया रहा, पैसा कौड़ी रहा, कुल बैगवा में भर लिहे बाटी। देखत हो गढ़ुआत बाटी। अब चलो, अब हमरे कहूँ आपन नया जिंदगी बसर किया जाई। और वह दहिजरू पूत जौन बाटे कमाए वहीं बाहरे, ना यक्को महीना में, ना 3 महीना, 4 महीना, साल साल भर पे अइहैं, 2 दिन अइहैं, अब भाग के चला जइहैं। मने बताओ, कुल पैसा वैले सुख होत है, मने देहियों के सुख कुछ मिले के चाही कि नाई मिले के चाही? नाई आवत है, चलो हमरे भाग के चला जाए, अब दूसरे जगह ही जिंदगी आपन व्यतीत किया जाए। ई बात तो है, लेकिन वन्हे मजबूरी समझे के चाही। लेकिन नाई है तो चलो हमरे भाग के चला जाए, जवन होई जवन देखा जाई। तू नाई आपन बैगवा लइके आयो? अरे हमार जान, जब तू बैगवा में कुल सामानवा लइके अइले बाटियो, तब कवन जरूरी है हम्मे? हम बैगवा लइके आई तो गउँवा में केहू देखत तो कहत बैग लइके कहाँ जात हैं सुखे। बजारे तो बैग लइके केउ जाई नाई, यही के नाते हम कुछ नाई लइके आएन है, जानियो कि नाई? कुछ दिमाग लगावा करो, नाई कहूँ पकड़ाई जाबे हमरे ना, तब जान लियो गउँवा वाले मिलिके कूटि डरिहैं हमरेन के। नाई, नाई, ई बात तो एकदम तू सही कहो। अरे देखा तारा मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा, टुक टुकुर ऐसे काहे हमके निहारा तारा। देखा तानी मुस्की मीठी मीठी काहे तुम्हारा तारा, टुकुर टुकुर हमके कैसे निहारा तारा। कथी जले तोरा मन में संवरिया हो। अरे हटे हटवले ना हटे नजरिया हो, जन मारे जान महरून कलर सड़िया हो, जन मारे जान महरून कलर सड़िया हो। चलो यार, यही गाना वाना गइबो त होइ जाई दियर, और केहू आई के और पकड़ लिहिस त जान ले इज्जत पानी कचरा कइ डारी हमरेन के। नाहीं, नाहीं, ई बात सही कहा थी। चलो, चलो, जल्दी चलो। नाहीं, नाहीं, हम पिछवे बाटी, हम पिछवे हई, रुको सुखे काका। अरे सारी, कहाँ से टपक परा दादा, ई तो एकदम सीआईडी बनि के बा, एकदम पीछे पीछे घूमत बाय। कहूँ भौजी के और बनवारी भैया के ना लिया के लइके आवे, नाहीं मारी फजीहते कराई देई। ई सरवा बहुत हरामी लवंडा बाय। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हम झूठे बैग वैग लइके आएन दादा, सुखे हमें बझाए दिहो तू। हाँ, देखा उ कलुआ, हमें लागत रहा कि उहे सीआईडी तोहरे पीछे परा बाय। हाँ, और तू बझवाए दिहो हमें। ललका काकी, हम कल्हिया कुल बतिया सुने रहेन, तू भागे के प्लानिंग बनाए रही, एक नाते बड़की अम्मा, बड़के बप्पा के और प्यालाई काका के सबके लिया के लइके आए बाटी हम। कहो ललका, तू सुखे के संघरी भाग के जात रहिउ दादा, हम यस नाई तुहें जाने रहेन, ई मेर का तुहें करम करे के रहा, हैं? जे ऐसन काम करे के रहा, तू हमें का करे का आपन सखी सहेली बनायु और फ्रेंड और दोस्ती करियो हमसे तू दादा, ऐसन तू कुलच्छनी बाटियो, हैं? ऐसन तुहें हम नाई सोचे रहेन, लेकिन तू मारी नाक कान काट दिहु एकदम, मारी कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़ी जा। यही मेर के तू रहिउ, हमार दोस्त बनी रहिउ तू। हम्मे तो सार पहिले शक रहा, ई सुखवा सार दर हरामी बाय। हाँ, ई सुखवा यहर वहर के बझाए होई। मने बताओ, वकरे फरफंडे में तू बाझ गयू, न सारे के रहे के ठिकाना, ना कुछ करे के ठिकाना, हैं? वकरे चक्कर में तू बाझ गयू। अरे बझही के रहा तुहें तो हमरे, गलती होई के भैया, मटकी है बाय बगलिए। अरे ठीक है, बाझे के रहा तो दूसरे के चक्कर में केहू बाझी होतिउ, यका सारे फटीचरवा के चक्कर में बाझी गए बाटिउ तू, हैं? ई सार काव तुहें कमाए खियाई हो, हम्मे तो लागत है तुही के लइके जात बा, तुही से कमवाई हो, तोहरे बैठ के खाई। तहार जबनिया बहुत यहर वहर फिसलत बा, हमार हथवा फिसली जब ना, तब तू सही होइ जाबो। अरे नाही यार, चमड़ा क जबान हुए, तनिक भर फिसल जात बा, ऐसन बात नाई है। किए तुहसे कह दिहिस बड़की जिज्जी कि हम सुखे संगरी भाग के जाई बाटी? हाँ, किए कह दिहिस? कवन दहिजरा पूत भतार काटी कह दिहिस कि हम सुखे संगरी भाग के जाई बाटी? हम जाई थे अपने नैहरे, जानियो? और सुखे भैया से यह कहे रहन कि हम तनिक भर चौराहवा तक छोड़ दियो। अब कवन दहिजरा पूत भतार काटी कहिस कि अगर हम बरवा बीन लियब, वंदे दहिजरू पूत का वो भतार काटो हम छोड़ब नाई। के कह दिहिस तुमसे, हमें बताओ तनी भर पहले। देखो बच्चा ललका, ऐसा नाई करे के चाही। अरे तुहें तोहार आदमी बाय, बूढ़ा बूढ़ी ही, घरे दुआर तुहें सहेजे के चाही, समझे के चाही। ऐसन गलती नाई करे के चाही। भाग के केहू के संगरी जाबू, आज 4 दिन कत्ती भाग के जाबू, और ओकरे बाद में आठे दिन बाद लौट के अइबू। बच्चा, ऐसन नाई करे के चाही, जानियो, सबके मिला के लइके चले के चाही। हाँ, यस नाई गलती करे के चाही। अरे त पेलई काका, हम कहूँ भाग के जब जाई तब ना हमें कहते हो, हम भाग के जाइत बाटी, हम तो अपने नैहरे जाइत बाटी। जियरा हमार कचाई गए रहा, बूढ़ा बूढ़ी के सेवा करत करत हम तो एकदम पक गए रहन। और वह जौन बाटे हमरे मनसेधू एको रुपया पैसा नाई भेजत रहिन, और ओकरे बाद में ना टाइम से आवत रहिन, तो हम कहें चली जाई नैहरवे, तनी 2-4 रोज घूम आई, जियरा आन होई जाए। अब कवन दहिजरा क पूत भतार काटी कह दिहिस कि हम सुखे संगरी भागत रहन, कि अगर हम पूरा खानदान उल्टी डारब। हाँ, ई जान लो, जे झूठे झूठे हम बझाई, कि अगर हम ये करनी उनका छोड़ब नाई, उनका इज्जत पानी हम दियब कुल उतार। भैया, ई तो नीतीश कुमार की नाई, बिहार में जैसे नीतीश कुमार पलटी मारत रही, वैसे ललका काकी पलटी मार दी। हमें तो लागत है बझाई ही हमही का। मने बताओ, कल्हिया दोनों जने फोनवा कइके बात करिन कि हम जाइत हई, भाग के चला जाई दूसरे जगह। हो देखो, अब जब सरेआम पकड़ाए गए, तब पलटी मार दिहीं तनके घरी में। बाज तो हम नाई जाब भैया। का रे कलुआ, तै तो कहत रहे भाग के जात बाटी, और वह तो कहत हम नैहरे जाइत बाटी। अरे हमार बड़की अम्मा, हम अपने कनवा सुने रहन फोनवा पे बतिया दोनों जन के कि भिन्नही सुबेरे सुबेरे निकल जावा जाई, यही के नाते तो हम लिया के लेके आयन है तुहें, नहीं हमरे कुकुर काटे रहा का कि तुहें हम लिया के लेके आई। जानियो, इनके लोग प्लानिंग करे रहन, अब देखो इनके लोग बात पलटी करत हैं। ई आदत देखो ललका, हमें ठीक नाहीं लागत बा, जानियो। बैग उठाई के जब तोहार बूढ़ा बूढ़ी सूता रही, तब तू काहे आयु? उन्हें जगाई के बताए के आए होते कि हम जाइत है नैहरे, हैं? चुप्पे चुप्पे नैहरे केउ जात है, हमें तू सिखावत हियो। रामो राम बताई थे बड़की जिज्जी, जात रहन नैहरे, कचाई गए रहन हम घरा से अपने कुल काम करत करत। आजकल जानत हियो, यतना काम करे पड़त रहा, चार चार ठो भैंस राखे हैं और तीन ठो छगड़ी राखे हैं, दुई ठो भैंस और गाय राखे हैं औरो दूसरो दूसरो भैंस लाए लाए बांध दियत बाटे, ओका चारा खियाओ, बूढ़ा बूढ़ी के कपड़ा लत्ता धो, बर्तन माजो, खाना बनाओ, कुल करम से हम एकदम परेशान होइ गए रहन, ऊब गए रहन। बड़की जिज्जी हमार, तुमसे रामो राम बताइत बाटी, यह हमार जियरा कहे कि हम कब चली जाई नैहरे, घूम टहर के चली आई। यही के नाते हमार बड़की जिज्जी हम नैहरे जात रहन। अब कवन भतार काटी गई है, आग लगाई दिहिस है, ओकरे कियाँ परे भतरा काटी के, जो नौवा बताई देती तो उनके हम मंगिया के बरवा बीन लियाई। भैया, यतने कॉन्फिडेंस के साथ बोलत ही ललका जिज्जी, जान परत है सही नैहरे जात ही। औ देख, बैग गढ़ुआत बाय, औ सुखे काका, सुखे काका, देखो बोलत नाई है कुछ। बड़की अम्मा, हम्मे तो एकदम 100% उम्मीद रहा कि इनके लोग भाग के जात बाटिन, लेकिन अब सबके देख लिहिन है ना, तो इनके लोग बात बदलत हैं, जान लियो, बात बदलत हिन बड़की अम्मा। हमार सुनब और देखब कबो गलत होए नाई सकत। नाई, नाई, ई बात तो हमें पता बा कि तुअर इंक्वायरी करब खराब नाई जात है, लेकिन देखो पलटी करत ही तो इन्हें देखो हमहू पलटी कराई थी। चलो ललका, चलो घरे चलो, घरे चलो। सुखे भैया, तुहू जाओ, घरे जाओ। हाँ, हमार बड़की दीदी चलित बाटी घरे, अब नाई जाब नैहरे, और नैहरे बूढ़ा बूढ़ी बताए के जाबे। सारा प्लान सार कलुआ फेल कई दिहिस। हमरे सोचे रहन कि निकरि जावा जाई गांव के बहरे, केहू देख ही नाई पाई। यहाँ पूरा ढिढोरा पीट उठा। ई सार कलुआ जहाँ रही, तहाँ केहू के दाल नाई गले देई। तो भैया बाबू, आप लोग का वीडियो कैसन लाग, एकर सेकंड पार्ट बिहान देखियो, और कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। बहुत बहुत धन्यवाद आप लोग का। तो भैया, मनीष सिंगर देवी जी ने कमेंट किया है सिकंदरपुर अम्बेडकर नगर से, लिखते हैं, "कल्लू जी, गाना बहुत ही आपका अच्छा है, वीडियो सुपरहिट है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, आपका वीडियो बहुत ही सुपरहिट है।" जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, "सुखे भैया, ऐसा काम नहीं करना चाहिए, गलत बात है भैया। और वीडियो बहुत ही अच्छा है बनवारी जी, कल्लू भाई, गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती देवी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अनिल पांडे जी ने कमेंट किया है अयोध्या से, लिखते हैं, "कल्लू भाई, बनवारी भाई, बहुत ही मस्त कॉमेडी है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अशफाक भाई जी ने कमेंट किया है, "क्या गाना है कल्लू भाई, बहुत अच्छे, I love you RK touch cartoon." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "ललका जिज्जी और सुखे का गाना एक बहुत ही ज्यादा अच्छा लगता है और आप लोग ऐसा काम मत कोई करो जिससे आप लोगों की बदनामी हो, और कल्लू और फुलगेना की शादी करवा दीजिए। बहुत ही जानदार वीडियो है, बहुत ही जबरदस्त वीडियो। ललका जिज्जी, ऐसा नहीं करना चाहिए, आपको छोड़ के नहीं जाना चाहिए, आप अपने घर परिवार को देखिए।" वरदा खान फ्रॉम बैंगलोर से बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राधा कृष्णा जी ने कमेंट किया है, कल्लू, बहुत ही बेस्ट कॉमेडी वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अंबेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू भाई, आपका गाना सुपरहिट रहता है, क्या आप हमें शादी में नहीं बुलाओगे? वेरी नाइस वीडियो बनवारी भाई के भाई, आज तक का वीडियो बहुत ही अच्छा रहा। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का, ऐसा जबरदस्त वीडियो बनाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई महाराष्ट्र से, भांडुप से, लिखती हैं, कल्लू, आपका गाना बहुत ही अच्छा लगता है। ललका जिज्जी, ऐसा नहीं करना चाहिए, आपको अपने घर परिवार को देखना चाहिए, भाग के किसी के साथ नहीं जाना चाहिए, ये बात गलत है। पूरे समाज पे क्या प्रभाव पड़ेगा, आप थोड़ा सोचिए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, आपने ऐसा कमेंट किया, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद।